आइ जा भैया, रड़ुआ लइला, रड़ुआ 200 रुपया किलो। का रड़ुआ बे? ये बुढ़वा खाए जवान होइ जाए, लड़का खाए सयान होइ जाए, बुढ़िया खाए खोड़ही होइ जाए। का बे? हैं? देखी एक आइटम। कहाँ ये का निकारता बे? वाह, बाटिन बाबू खड़ा है। अरे हे भैया, ए, पकड़ रे। भाग चलो। हे, पकड़। का गुरु? का? अब की ढेले फोड़ के खिचड़ी मनावा जाए? पगला यहाँ का यार तू? का भा? अरे यही ढेले से ना हम तुसे अब की कमावा जाए। कहो ढेलस कमावा जाए? अरे यार, घोंचू रह गया, एकदम घोंचुआ ही तू। अब देखा गुरु, अब घोंचू नाम बा, थोड़ा प्यार से लेवा करा नाम, घोंचू जी कहवा करा। हाँ तो घोंचू जी, एक बात सुने हमार। अरे गुरु, हम इतना प्यार से ना कहा पहले, बस मतलब थोड़ा ढंग से बोला, जना सुने में खराब ना लागे बस। अच्छा, त एका फोड़ फोड़, एका ही बनावा जाए ढूंढी। ढूंढी? अरे राजू, एकदम पगला है का तू? ढूंढी में तो यार चौरे क आटा क बनस, सूजी क बनस, और माटी कब से बनाइला? अरे हम तू जानत ही यार, एका जौन आटा चौरे के आटा क बनत, पब्लिक जानती है चौरे के आटा क बनत है, लेकिन जब झिल्लिया में गठिया के बेच लीन जाए, तब केउ ना जाने कथा का आटा के आई कि माटी के आ। बात ये सही कहा था। फोरे रहा लखा जिन। गुरु? हाँ। एकरे पहले जो नौटंकिये चलावत रहे, का बा, काहे बंद कर दिया? अब यार देखा, नौटंकी के बात न करब। नौटंकी में होइ गया घाटा, समझता है कि नहीं? ओहमा होइ गया हमार पिटाई, हमका जमी ना, फिर हम बंद कर दीन। मतलब कैसे? उ यार बतिया यस भैया, एक खिली ने ऑर्डर, हाँ। और रहन उ बहुत बड़वार आदमी। हाँ। तो भाई ऑर्डर लाई लीन, जौन दिन जाए के रहन है, ओह दिन जब भैया तैयारी वैयारी बन के गाड़ी ओड़ी पर लद दी के, तो जौन नचनिया रहन हमार सुपर डांसर, हाँ, हाँ। उ साला ओकर पेट खरहरी पकड़ लिहिस। हैं? अच्छा। उ कहिस, "मालिक, हम जाए ना पाउब।" हैं? हम कहे, "चला लंगे तंगे कैसो लिया के जात ही, ना ही तो हम ही नाचब और का होई।" हाँ। हैं? फिर कुछ दूरी गए, जौन हमरे के एक मेन खलनायक रहन गद्दार। हाँ। वो कैसे, अरे गोड़ा यार, पता नहीं कैसे पकड़ ली, कैसे सीधे के सीधे रह गया यार। अच्छा। हाँ, तो फिर हम कहे, एक काम करी, इनका ले आए चली, कौनो भी रोल दे दे। फिर आगे कुछ दूर गए ना, तो ये तने में भैया गड़िया के टायर वही फाट गया साला। गाड़ी के टायर फाट गया, ओका बनवावे उनवावत भए, ओकरे बाद का भा जानता है? का? भैया अन्हियार, अब अन्हियारे के पहुँचे हुआ ना, हाँ। तो फिर ओकरे बाद मालिक जो रहन है, करे हो स्वागत लाठी डंडा से ना। कैसे जान गए बे रहे का तय हुआ? अब भाई जब कार्यक्रम में लेट पहुँचबे तो ये तो का चप्पल और टमाटर से ना मार खाया। हाँ, उहा जौन बतावता, वही से मार खाए। फिर वही दिन से हम कान पकड़ लीन, हमार बाजा साजा सब सार धरा ली। हम कहे आज के बाद नाच नौटंकी बंद, बिजनेस दूसर चालू, और यह बिजनेस करता ही अच्छी कमाई हो गई है हो। चलो ठीक है, बाकी नाचत की सज जात रहे ना, तोहरे आगे सब फेल हो जात रहे, गाँव भौजाई हो जाए। अब देखा मजाक ना उड़ा यार, काम छोड़ दी नहीं तो छोड़ दी नहीं। और फिर वह तो चालू है। का? यह जौन दुई नंबर वाला कमवा। अब देखा भाई, ज्यादा मुंह ना खोला, समझा कि ना है? तुहूँ के अगर हमरे साथे काम करे क होए, तो 10% कमीशन देब। 10%? हाँ, 10%। तब तो यार हम करब भाई। हाँ, तो ओके आपे सुन ले का करऊ कहे तो का। हाँ। जहाँ हम बेचत रहब, हाँ। हुआँ तू पहुँच के हाँ। लंबी चौड़ी मार दे। ठीक है, लेकिन अपने गाँव में ना है, दूसरे गाँव में। अबे पागल है, अपने गाँव में हम बेचब? अरे, हाँ। एक आध 2-4 किलोमीटर दूर चला चला जाए। हाँ, तब ठीक है। कहो घोंचू। और का? प्यार से गुरु। अरे यार, इतने नाराज न हो। एक काम करा, जा तैयारी बना ला, हम से तैयारी बनावत है। ठीक है, ठीक। हाँ, जा बनाए रहा। आज मान के चला 50-60 किलो ढूंढी तैयार करे के हवे, माटी लेके आवे के है। और गुरु। हाँ। जेसीबी बोलवाए ले और दो चार ट्रैक्टर। हाँ। और कम से कम टाली भे माटी गिरवाए ले। हम कहे साले तो आज जेसीबी से कबर खोदवाए क्या? मारता मारता बहाई ना, दो चार टाली का होए बे? अरे हम बानित तो आज खिचड़ी है ये, जानते हैं बिक्री बहुत तेज होई। हाँ, तो उहे का 2-4 कुंटल बनाए लो बस। ये ढोढ़ी ले लो, तिलवा ले लो, गोलैया ले लो, रेणुआ ले। भाई से भैया, रड़ुआ लइला, रड़ुआ 200 रुपया किलो। का रड़ुआ बे? हैं? घोचुआ? अरे गुरु, प्यार से थोड़ा, घोंचू जी। अरे घोंचू जी नहीं भाई, भाई मार दे, मुँह से फूट जे, रणुआ ना रड़ुआ। हाँ, वह जौन होत होए। अरे तो नाई बने तो जिन बोला, हम तो चिल्लात ही यार, मूड खराब करे यहाँ। यो भैया आई जाए, एकदम जान लो सस्ते में लगे, एकदम सस्ता माल। ये बुढ़वा खाए जवान होइ जाए, लड़का खाए सयान होइ जाए, बुढ़िया खाए खोड़ही होइ जाए। बाबा बे, हैं? बाबा ई खोड़ही होइ जाए। और ऐसे बनाए ना, जौन आटा दांते से टूटत ना, हमसे सबसे तो वो सब कहाँ तोड़ पाएंगे। अरे तो यार, एका कहा एकदम नरम या फोफर या तबे बिकाए, नहीं तो फिर काय बिकाए कटहर? आई जा भैया, आई जा, ढूंढी एकदम चोकर यार। का बा चोकर बे? अरे उहे जौन भाई कहा फोफर। हाँ, फोफर। हाँ, उहे। ठीक से बोला करो, बता देता ही। ए भैया, ढूंढी ले लो, तिलवा ले लो। का हो घोंचू? हाँ गुरु। गाँव गाँव टहरा गा, लेकिन एक्को बिकात नाई बा। सही कहा था, आपकी लागत है ढेला वाला बिजनेस फेल है। हम कहत है ढेला ना कहा, ना के सुनत होई ना तो एक्को रुपया मिले ना, लात घूंसा अलग से पउब्या। अरे ढूंढी भेली कहत ही ओका। हाँ, उहे जौन ढकेली, उहे भेली, भेली। यार ना बनाई ना तो ना बोला, हम ही, तू हमरे साथे रहा तौले बिना बस, समझता है कि ना? ठीक है। या ढूंढी ले लो, तिलवा ले लो, ले लो भैया गुल्लैया ले लो। कहो ए भैया, ढूंढी वाले हियाँ आवा तो। आ गए भैया, चल बे घुस को, जल्दी चल, अब तौले हिसाब से। हाँ भैया। का बेचत हो? माटी। माटी? अरे यार, हमार कहा मतलब भैया, अब देखा ढूंढी तिलवा ये सब चिल्लात है तो और का बेचब, एके कहे के मतलब ये है। हाँ, उहे जौन गुरु कहे। देखावा। तनी ठहिर रहा ना, जोर कंटाप मारब ना। अरे देखावत है यार भैया, एक नंबर है जानता। लो यार रणुआ। का रेट है हो? ए? हाँ। एका जे खाए जनम भर रणुआ रहे। अब वहाँ मार दे, अब जान ला घोचू। ये भैया 200 रुपया किलो है। 200 रुपया किलो बहुत महंग देता है लेकिन यार। अरे फ्री वाला बा, फ्री वाला। का फ्री वाला? उ सस्ता वाला ना खाए के चाहिए भैया, जानता है कि ना? हैं? ये चेक कर सकी थी? चेक करा यार, देसी घी में बना है भैया, तब इतना महंगा देता है। क्वालिटी एक नंबर के ना हो, फिर बताया। कै किलो दी, बतावा। रुका रहा, तू तौलाइन उतारू है यार। नहीं, टाइम लागे, दरअसल ना आधा किलो के बात है, अगर 10 किलो लेबे। सही ना यार, मीठ कम है। का बात करता है यार, एक मिनट रुका, दूसर चेक करा यार, एक ले। ए, ये तो रणुआ यार। अरे रणुआ यार, चेक करबे, मान ला कौनो में तनिक गुड़ इधर उधर होई गया होए बस। ई देसी घी में रहन भैया, ई रिफाइंड में बना है। अरे भाई, एमा दांत तो सब चला जितना करे रहा, यह ना सही यार। अरे यार भाई, का ले, क्या तो गोलैया है? ले, चेक कर ली हो। ए, का ले? का रेट है? ई? आपको मिल जाए 100 रुपया किलो। हे यार, लाइन मेहरान है। जो मारा यार। नहीं, गलती इनका नहीं है। तो? गलती है जेकरे हियाँ लाई खरीदे ना, उ घाम ना दिखाए रहा। हाँ, हाँ, बात सही कहा था घोचू, हमरे बात एकदम सही कहा था। सही नहीं, नहीं यार। एक आइटम और है, बहुत बढ़िया है, ई जान ला घरे के बनावा यार। अब ई सब कहाँ के रहा, बहरे का? अरे भैया, बनावा जात घर, ई पागल है साला। देखी एक आइटम हो। कहाँ ये का निकारता बे? कहो कैसी माटी ओटी धरे है? यार भैया, बतिया हमार समझा, असल में बटवा यार आधा ही किलो बा। हाँ। तो उ पौआ यार बनाए हो, का निकारता? अरे साले, जब तोहका नाहीं पता घोंचू तो हमका बतावा, हम निकार के देई। ढूंढिया वाले में डावत रहे, हेमा चला गवा। ए, बा भैया, एकदम देखा, एक नंबर ढूंढी बा। अरे हटावा यार, एका हम ना खाई। अरे यार भैया, एमा 5 किलो काजू, 2 किलो बादाम और पेड़ा पिस्ता परा। हाँ। कहो। पिस्ता, ओकरे बाद काजू, छुआरा, मुनक्का अलग से है यार, क्वालिटी एक नंबर, देसी घी में भूंजी। ई का रेट है? ई भैया आपका मिल जाए 160 रुपये किलो। 160? हाँ। अरे छोड़ा, हटावा ना ले यार। अरे भैया यार, बोहनी टाइम है, ले लो, 150 लगा दे। अरे लेन की ना यार। हाँ। 120 में लगावा गुरु। हाँ, 120 ना, 150 से कम ना दे भाई। कहो, तोका गोहरावत रहे यार, हुआँ सुने ना, भाग गया हियाँ। अरे बतिया का है, ओका बताओ यार। अरे यार, हमका 10 किलो ढूंढी चाहिए। 10 किलो? और का, जे खाए हैं उनके मुँहे लाग गया, जान ले। हाँ, भाई, क्वालिटी है, वैसे हमसे देइथे, का हो? और का? अच्छी है का भैया? यार बताए, काजू बादाम पिस्ता सब पड़ा है यार, तो अच्छी न रहे यार। एक काम करे, दे दे। अब देखा भाई। भाई, तू हमारा 10 किलो दे दे यार। दा भाई, माल हमरे पास 5 किलो बचा, बाकी सब बेच डाए। पहले यहाँ भाव हम करते, फालतू काम जिन कर दे, दे हो कितना है? हाँ, रुका, तौल कितना देई? अरे जौन हो दे दे ना, सब दे दे। सब? हाँ, जौन हो 2-3 किलो। चला ठीक है, सब तू यार बाद में ले ला, बाद फिर लेके आऊ मैं। अरे यार, हम 50 रुपये ज्यादा दे किलो पीछे। ए भाई, एनाही चाहिए, 200 में लेता ना, एनाही दे दीन जाए। थोड़ा 250 दीन यार हम। ए, चला ठीक है, तोका भैया मोबाइल नंबर लिख ला हमार। हाँ। फोन करा भाई, तुरंत पहुँचाओ तो 10 किलो ढूंढी। चला ठीक है, दे दे भाई। ले लिख जा। तौला गुरु। अरे पन्निया लाओ बे। ई है, तू सब पहले बेकार के माल देखावत है, जना बिक जाए, निकुआ बाद में देखावत है। अरे नहीं भैया, अरे यार देखो, अब का बताई यार, पेटे के सवाल है, खेते के माल है। खेते के माल? अरे कहे के मतलब यार, चौरा उरा जौन सुजिया बनत, गेहुआ उआ, ई सब खेतवा में तो पैदा होत है। अच्छा। हाँ। मिस कॉल मार दे, हाँ, हम जाते हैं। ठीक है। भैया, आधा किलो होइ गया है, आई? बस ठीक है। आधा ही ले गया? बहुत है, आधा है, अकेल है ये। ए भैया, कहा पूरा लेबा, समझा? हमार ग्राहक खराब करबा। ए भैया, ले जा हो तोहेन। ए, 5 किलो है भैया। दे दे। हाँ, 5 किलो के इकट्ठे निकाल देता है। ए, बात तौले का है, हमारा तो नहीं माले बचा है। एक काम कर घोचुआ। करिए पिनियम कह दइहो। हाँ, एक सब हिम भरते, पकड़, सब हिम डाल दे करिए। अरे जल्दी आऊ बा। अरे जल्दी आवत ही। एक बात यह भैया। का? अरे खिया यार, जौन आई पतंग बड़ा नंबर 1 के उड़ावत है लौंडा यार। हाँ, सब बाहर से के है ना, खिचड़ी के उड़ावे के चाहिए सब पास में। हाँ, सही कहा था भैया, पन्निया असल में जानता छोट रही, दो ठे कई दिन है, ठीक है? अरे, ठीक है, कौन दिक्कत है? ले, ले जा। भाई साहब, खाबे याद करबे, दोबारा अगर जरूरत हो भाई साहब बताया, इधर हम आवत जात रही थे, ऐसी बात नहीं बा। चलो ठीक है। जय हो लक्ष्मी, जय हो। चला हो, चला हो घोचू, जल्दी से। अबे साले पतंग का देखा था? को बाबू, बाबू। हाँ। अरे बहरवा हुए। का बहरवा आई बेटवा, जानता? का? खाना बनाए आज, और जो नाटे था पटवा पर रखे है, चला गए पानी लावे, बिलार जुठार दी खनवे। छोड़ो का भैंसो डाल दे, हम लोग ढोंड़ी लाई खा ले। अरे राम राम, ई तो अच्छा करे यार। तो हटा तो बैठी, बहुत तेज भूखी लाग रही। खोला खा। बिलार सब खानवा बेकार कर दे। अरे गौना में बेचे ढोंड़ियों का बढ़िया देखा सब ना। भले करे। तो हम कहे लाई। चला कम से कम पेट के जोग तो लाग। कबे लौंडे? हाँ। ई का वाला क्या है बटोर के? हाँ? यार अबे ससुर नदी सब माटी आके ली से। ऊ कैसे ले आए का? गौना में बेचे रहे बाबू। अरे तो के आप बेचा रहे? कहाँ आ रहा है? गौना में आ रहा हूँ, हम कहाँ देखत है, कहाँ के चिन्हत थोड़ी है। ससुर के नाती कौन में गाँव? रुक तो बताइए अब तो का हम। कम में बदल दे, लेकिन यार बाबू हम जान ना पाए। यार देखा, तू ढूंढ ही लेके आया। अरे तो कौन में गाँव? हम गए न बाबू। उनका चल के देखा, बताई, मारब बीसन कोड़ा आज उनका हम। लाई चल के देब सब उनका, बढ़बो करब आज हम। रेट सही लगा भाई, तब लेब, नहीं तो ले ना पाउब हम। अरे यार भैया, रेट एकदम सही है, माल है एकदम पेवर, चाहे भौजी खाए चाहे देवर, समझता है कि नहीं? इस तरह भैया बहुत जने आग बेचत हैं, समझे कि नहीं? यार भैया, रेट बहुत का कम करी, 200 रुपये किलो में जानता भैया। अब खिचड़ी के त्योहार पे देखा, डालडा, रिफाइंड घी सब महंगा है, बेसनो महंगा बा, हैं? तो हम घेम बनाए भैया, ना विश्वास हो खाए देख लिया। चेक करबे करब हम। हाँ, क्वालिटी एकदम दमदार ही है। वाह, बाजिन बाबू खड़ा है। अरे, हे भैया, ए, पकड़ रे, ए, भाग के चलो ना। ए, पकड़ रे। अरे यार, तो गाड़ी पकड़ के रखा जा, खड़ो लगा था तू। का हुआ? अरे यार, ढोली जगह माटी बेचता है। पकड़, पकड़।